हमार बेटवा न जानी कहाँ चला गएन। आई जाए हमार भाई, ये टेंशन काहे बिना लेता? आए हम तो वही, हम खुश सही। अरे तू नाराज हा, भले नाराज हा, ओका तो हम जनते ही तू नाराज होबे। मुला हम सोचते हमार बेटवा निकल आवा, हमार बेटवा अगरबत्ती ले दे तोका खाती। बाबू, सही से ना गुस्सा ना? हम बेटवा तनिको ना गुस्सा नहीं, ले पकड़ अगरबत्तिया। मरबे ना? मारब ना बेटवा तोका हम। अरे ससुर के नाती, का रे ई का लगाए है? का रे ई सब का भरे रे? का रे? मार खाब ने टाठी भरे, ऊपर हेलमेट लगाए है ना तू? आ हम जानी तैयार हो कतौ जात यहाँ तू। का मुँह लखतिया है? रपट खींचब साले, अब दुरुस्त हो जाबे तू। जवन पढ़त या वही लाइनिया अंगुरियो धरे यहाँ साले तू। और लाइन नाने तोहका अंगुरी रखे क्या? ससुर के नाती, हमा का लखत यहाँ तू? मैसेज आए है। मैसेज आए है? तू खाली किताबी में ध्यान दे बस। ध्यान दे तो ही। हाँ, तो ओका कायदे से पढ़ा। 12:30 के पेपर शुरू है, जानती है? और जो ना एक पेपर तीर के आए है, वो हमार नंबर कम है। मरे बाबू, उड़ ज्यादा साले। पढ़त तो ही। हाँ, तो कायदे से पढ़ा। मोबाइल झाँकत बैठी है। ए प्लस बी का होल स्क्वायर। का होल स्क्वायर? बाबू, पढ़े ना आया तू ना, तो का जनबे? अच्छा, पढ़ फिर। सूत्र होत है। अच्छा, सूत्र होत है। हाँ। अब वो सूत्र काहे होते हैं? सूत्र ना कहवा जा, सूत्र पढ़ा जात है। चल पढ़ चुप्पे। बिना जाने मार देत है। बाबू, पानी चाही। पानी चाही? हाँ। उहे लाग नलकवा डाल दे मुँह में साले तोहरे भाई हम। जितना समझाए सवेरे, आज किताबी से नजर ना हटे चाहे तोहका। ऐसे पढ़ा जात है, ऐसे पढ़ा जा साले। चक्का चली जात है किताबिया पे एकदम है। अच्छा, मारे किताबी में ध्यान दे, हम घरे से आवत ही आए। ठीक है। अरे सरवा कहाँ गवाई? सत्यमुआ? अब बतावा, कॉपी किताब खोल के न जानी कहाँ साला चला गया। रुका तो बताई इनका आज हम। मार, मार, मार। हम तो कहते मुँह ना मार, मुँह ना टूट जा, मार, मार। अरे साले, हमरे ना गेमवा कहे। अच्छा, हाँ, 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 तनी दाएँ दाएँ बे। हाँ, आगे वाले कमरा में लेके आए। मार, मार, मुड़वा मार, मुड़वा मार, मुड़वा फूटे, मार, मार जल्दी। पीछे देखो, पीछे। हेडशॉट, हेडशॉट। पीछे तो देख। ये ड्रॉप गिरा है, ड्रॉप। उठाओ, उठाओ, जल्दी उठाओ। चल, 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 चल। अरे, का होता है तुम्हारे दुजने के यहाँ? का होता है? का मार मार करती है? कुछ ना, कक्कू ऑनलाइन क्लास लेत रहे, कल मैथ के पेपर बा। गुरुजी कहेन ना, कहत रहेन मारे खातिर। ई बतावा। ना, जे ना पढ़त ओका मारत है ना। ई सब हम नहीं जाने साले। तोका का करे बैठाए रहे हूँ हम, बता? का करे बैठाए रहे? बाबू, पढ़त रहे, उबियई लाग जात है ना, तो तनी से मन बहलावे के चाही। बेटवा, मोबाइल लेके पढ़बे त एको अक्षर कौनो क्लास में जाए पउबे? तोहका साले जितने समझाए ना हम। ऑनलाइन क्लास चलत है इमहन। ऑनलाइन निपोर लाइन, हमका ज्यादा जिन बताया। साले तोहरे घरे कौनो काम ना है ना? नाहीं कक्कू, काम ढेर बाटे, पर करे के मने ना कहत। असरियाई लागत जौन समय। अच्छा, रियाई लागत। का सारे तू तो बहबिंदा है, एनहु के बहबी। कतौ भागा सारे, उठा के दे मारब तोहका, यो जान लेहा। कहते कक्कू अपने लड़के के बिगड़ा, हमका ना है, हमरे माई बाप बाटन बिगड़े बिना। का करे हमरे पछोरवा लेके बैठा है इनका साले तू? हम ना बैठे हैं, नहीं फोन करके बोलान, कहन आवा पबजी खेला जाए। करे? खेले के ना कहे है। कतौ भागा साले, मरल ना ठीक तोहका बताइ देत ही हम। ना जाब। तो ये बताओ, का करे बोलाए फोन लगाए के इनका? हम इनका ना बोलाए है, ये हमका खुद बोलाए फोन करके। का बोले उनके? हाँ कक्कू। गलवा थाप देब तो साले, अगर झूठ बोले हमरे सामने तो। हम कहते हैं, आप फोन नंबर देख ला, या इन्हें फोन किहे हैं, हाँ, 2:45 पे। करे, अब बता, का हो गया तोहका? साले हमका कायदे रहा देवइया है कि नाही? छोड़ के भाग जाता घर, मतलब इनका भगा देता कक्कू। एक डबका मारब हम। चल, पढ़ जा रे, एक पन्ना और बचा रहन, चला पढ़ लेते वो। कब पढ़बे? चलते पढ़ ले। मतलब तोहका मारत गरियाव भी तबे तोहका नीक लागे साले। हाँ। ना यार। ए साले फालतू बोलता है तै। कहाँ भागत क्या है? हियाँ पहले, हियाँ बताई तोहका साले। कब सुधरे बताओ? कक्कू हो। हाँ। सुधर जाब हम सब, परेशान न हो। तोहका पास हो से मतलब है ना? बाबू। तो पास हो जाब। जानता है? जवन सहुरवा बाटे ना, एक्को कबो साले न पास होबे तू दुनो जने। जानता है? हाँ। दुई दोस्त ना, मतलब कामयाब होत हैं, जे दुई दोस्त के साथे रहत है। अच्छा। हाँ। अटक के मरी खेती बारी, खेती बारी में हम, अब पढ़ाई लिखाई खर्चा बर्चा हम दे, ऐसे ले मोबाइल घुसुरी रहा। सही है तो। जे फेल होत बाबू ना, इतिहास लिखत है। इतिहास लिखत यह है, जौन इतिहास लिखत यह है। तो सारी क्या हो गया रे? ए रे! काका हो, ए काका। का बा यार, हाफत दौड़ावत हा? अरे तोहरे खेतवा में पड़ गए यार। ऐसे यार जीव भी आए गया है। अरे बेटो, खेतवा में कुछ देखाता हूँ नहीं, फालतू परेशान करे हा। अरे ये उब्या यार, खड़ा तो हो बे काका। हाँ, खड़ा ही का देखी, दिखावा हमका। अरे यार, या देखा आलू पर। अहे, तोहरे एको पैसा के सहूर न होए। ओए, आलू बोही, आलू परे न हो। अरे, हमार कहे के मतलब बता देते, खोद सकत है, अब तैयारी है। खोद सकत है, हम जानी जानवर हाँ कहीं का यहाँ बोलावे हुआ, ओतनी दूरी भागत गया घरे हमरे। अरे, इतना टाइम तो हमरे पास आइए है, तोहरे घरे जा बताओ, ई जानवर पर हाँ। अच्छा भाई, अगर ये बता, तू हमरे खेतों में का आए, का करे रहा है, जौन पहले ही बताता है, साले तू का करे आया हियाँ? ओका जितना बैठा रहे किताब जबान करे। भाग, ज्यादा हाथ साथ ना आती। ई सरवा कहाँ लुकाइ के बैठ गया है, कतौ नहीं देखाता है। अरे, 21 साल के बात रहे, फिर पढ़ते आप पास होते। हमका रहता है मारे के डेरात हाँ। भैया, कतौ नहीं देखाता है। ए बेटवा सत्यम, अंते हेरे के परे का लागत है, कतौ नहीं देखाता है। बेटवा मारा बिगड़म न, कहाँ गा हा? निकरा। कहाँ चला गा, कुछ देखा ना है ना। अरे बेटवा आज फेल होइ गया है। आ हम कहा थी पढ़बे लिखबे तो जो ना फिर पास हो गया। का नहीं कहाँ चला गवा, का बताई हम, कहाँ हेरी अब ओका कुछ समझ नहीं आवता है। आई जा हमार भाई, ये टेंशन काहे बिना लेता? आए हम तो वही, हम खुद सही। अरे तू नाराज है, भले नाराज है, ओका तो हम जनते ही तू नाराज होबे। मुला हम सोचते हमार बेटवा निकल आवा, हमार बेटवा अगरबत्ती ले दे तो का खाती। बाबू, सही से ना गुस्सा ना, हाँ? हम बेटवा तनिको ना गुस्सा नहीं, ले पकड़ अगरबत्ती। मरबे ना? मारब ना बेटवा तोहका हम। अरे ससुर के नाती करे, ई का लगाए है? करे, ई सब का भरे, अरे? करे, मार खाब ने टाठी भरे, ऊपर हेलमेट लगाए है ना तू? आ हम जानी तैयार हो कतौ जात यहाँ तू। का बा, कौन पढ़ाई लिखाई होत है तोहाई? बाबू पढ़े रहे हैं, वो फेल होइ गए तो का करी? अरे तो कैसे फेल होइ गया? तोका तो ही कितबिये बैठाए रहत रहे हरदम, रातौ दिनौ। हाँ, लेकिन अब केहू का कथी का पहले से जानत रहत कि फेल होए, पास होए? अरे हम कहती पपुआ रे पास होइ गए। अब वो सब पास होइ गए, का कथी होइ गए। हाँ, तो उनके सब के अंदर कड़ाई रहत रही घरे मा, वैसे कड़ाई तोहरे साथे कह रहत रहे सारे। ए ससुर के नाती, अरे नहीं कि, का होइ गया है तोका? हमरे कहे सुन में न रहबे का तय? अही तो बाबू। तब कैसे फेल होइ गया साले तू? बाबू, अबकी पास होइ जाबे, एक दाईं और मौका दे दे बस। मौका दे दी, मतलब बुढ़ाइ जाबू तब पास होबू? ना है, अबकी पास होइ जाबे। अब अरे हमका बुढ़ाई दा सारे पढ़बे तू। अबे कहाँ बुढ़ाने, अबे तो 18 साल के ही। 18 साल के, 18 साल के। चल सारे भाग, भाग।